काहे बहुत गरीब है, फटही चड्ढी पहिने, केहू बताया जिन, जानता बहुत ज्यादा गरीब है। महा अमीर होना, लूटे साहब के 4-5 लाख रुपये दे दे। का साहेब? चला अंदरो बैठे, काहे घामो में बैठे हा? अंदरवा कहाँ चली यार, ताला मारा है, सबकी घरे भुलाई के। यस, घरे भुलाई के? अरे घरे खाना ना खा भुलाई के। अच्छा, मेहरारू से बतलाई ना भुलात हो गया। अरे काहे भुलाई, मेहरारू हमार आ यार। अच्छा, अच्छा। का थोड़ी ना है। हाँ, हमार है कि ना, हमार बियाह ना भा तब का आखिर? तब तू रड़ुए मरबे। रड़ुए ना मरब। तब? बियाह होए हमार, देखे। चला देखी थी। चाबी लाए होते अंदर आराम से बैठी तो एसी चलाई के। अरे, एसी की बिगड़ी हुआ है। बिगड़ी है? हाँ। पंखवा चलाई ले। पंखवा बिगड़ा है। देखा ताके वो तो ना यहाँ केस उस लेके। हाँ यार, सबेरे से बैठे आके एक तो केस I है। हाँ, फोन लगावा चली। कुछ हाँ, एक आध फोन आ गया। जुगाड़ पानी हो गया। अच्छा, पानी आ गया। और का? कहो हवलदार, अब बतावा कैसे होए? जैसन सबके होता है, वैसन हमरो तोहरे होए। सही कहा थे। हाँ। तो का केस आवत छिनरे उनरे के साहेब? हाँ। लपेट देते 5-6 लाख रुपये जुगाड़ हो गया था। अरे पेल दे 5-6 लाख रुपये। 5-6 लाख रुपये पेल देबे? पेल दे। आधा तो मिलबे करे। आधा मिलबे करे। और का? कतौ सारे मेड़े खेतों का ये तबो काम हो जाता अपन से। हाँ, 2-3 लाख रुपये खाली लेबे ना करा। उल्टा सीधा लगा के ले लियो जाए। और का? ना? हाँ, ठीक देखा है, फिर कतौ का केस आ जाता, मजा आ जाता। बैठा रहा, यहीं सारे ना, ये कौन ना कौन। ऐसन कौनो दिन ना है जो आवे ना केहू। यहीं था ये। कहा तही बंदूक दूसर देवाइ दे, सुना ना, यहाँ पट्टा सट्टा टूट गया बात। अरे क्या सब सरकार के पैसो दे तब देवा तो, ऐसे देवा। अच्छा, सरकार पैसवा दे, मार दे सरकार की गोली। अरे सरकार गोली मार दे, जो नहीं पहिरे ये उतर जाए। अरे रहा दे, जिन मार साहेब। तोहरा उतर गया, हमरा। ना रहा दे, ना मार बियाह में रहुए मर गया। सब मार दबा है, लड़के मार का सुनी। अरे जौन घुसवा ले था, उसी खाई है। अरे तो जब आए तब घुसवा लेबै ने, अबे घरे तो ना आया का 5-6 लाख? कहाँ रखे है यार? हम तो घरे 5-6 लाख रुपये गोली आए, गोली आए। अरे तू सिपाही है ना, पहले होगा कत्ते से आए के। जब चलानो काटे जाए थे ना, हाँ। तो कब बताऊ भाई ना, अगर घुसवा लाइक लाई ले थे हम। अकेले अकेले पेल देते हैं। अब का करी यार साहब, तू जब 5-6 लाख रुपये मारा था, 1 लाख दिया तो 5 लाख पुनः धर लेते इकट्ठा, अब का करी साहब? चला ठीक है, रखे रहा, कौनो बात नहीं है। चला ठीक है, जब कौनो बात है ना है, चला चाय साय पी I. चला चाय साय पिए, तब तक कौनो केस आइन जाए के जन। फोन करबै करिहे काम जन, ऐसन तो ना हो न करिहे। आज आइके चापिन देब 1.5 लाख रुपये। चला। चला। हाँ, तो पिया, चला साहब अगवा। हाँ। देखा एका ससुर के, सोचित हमार भाई यहाँ बोली न, बोली न, काट काट ससुर मेड़ पूरा हमरे में कैली न। हम इतना छोड़े ही, इनके समझ में एका ना आवत कि भैया इतना छोड़ दी यहाँ, काहे बिदे हम काट ली। अब सोचा पूरा काट के एकदम कोनार दी यहाँ, दतई हम इतना छोड़े ही, देख के ना जाता ही। काट के जौन बचा बाटे छोड़ के इनके में बांध देता ही, तब अब बोली ही घरे, तब बताओ उनका कि काहे बिदे तू करे रहे। अरे राम हो, बहुत जोर कोल्ला लागा है, का बताए, कहाँ आ गई? ये खत्म कर ले क्या? ये बात हम ना करना चाहिए, तो मैं वो चलते हुए अपने खेते खोदी, कुल्ला कैले वैसे, वैसे पापा फोन करे रहे, कहेन जाए खेते में पानी लगाए दे हैं, चलते वैसे पानी लगाए दे, चलते। ई के है? ई तो बड़का बाबू हैं का? फिर हमार मेड़ काटे लागे। नबे वह दिन समझाए रहे, हमार मेड़ जिन काटा करा। आज झगड़े हुए, पहले बता देते, चलते। अरे रमवा हो। का रे, काल काल के बिटिहनी होई होई ससुरे, वो आई यहाँ हमसे झगड़ा करे। इतना बड़का बाबू तो कैसा समझाए, हमार मेड़ जिन काटा करा, नाती फटगोला देखा था, हमार मुड़ी सुड़ी सब तार कट गया है। तोहार बाप इतना बड़ा खोई गयो ससुर, आज तलक हमका अंगुरी ना देखा, तू चला है लाते से मारे काल काल बिटिहनी ससुर। तो हमार बाप रहा पागल, पहले बता देते हैं। पागल है तोहार बाप तो ससुर, का करबा तू हमका मरबा? पागल आटे ससुर, तोका समझाए ना सहू ना सके। बड़का बाबू, हाँ, बड़वार आदमी, बुढ़वा बुजुर्ग कैसे बात करे के चाहिए, हाँ? बड़का बाबू गएन भाड़ में, का करे, हाँ। हमार मेड़ काटत है, का बताई दे। अपने बापो से पूछे, बड़का बाबू गएन भाड़ में, और मेड़ हम कहाँ काटत है, का काटे ही बताओ? छाँट के घास की रखत है मेड़, का गलत करत ही? हाँ? का गलत ना करत है। का करे, कटता ही है, ये बता दे। काटत कहाँ ही बेटवा, हम छाँट छाँट रखत ही तही घसिया ही है पे, काव काटे ही बतावा तो। बेटवा, बेटवा, बेटवा बिटिया जिन कहा, पहले बता दे, ठीक है? हाँ। मतलब कौनो रिश्ता ही ना है हमारा। ना, कौनो रिश्ता ना है। ठीक है, कौनो बात ना है। आप पहले बता देते हैं, आप मेड़ कटे के ना चाही, ना ठीक ना। मेड़ कटे तो का जौन करे कोई कई ले। जौन करे क होई ना, अबहीं चलते चौकिया में ना रिपोर्ट लिखवा देब। लिखाई दे, का करिहीं चौकिया में, 200-400 रुपया लइहें बस, कुछ होए ना ऐसी ज्यादा। रुक जा, अबहीं फोन लगाए, साहब बुलावत है। बोलाए साहब, साहब का करिहें? हेलो। साहेब। हाँ। फोन आवत है, देखा कौनो केस हो साहेब। हाँ। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। कहत है साहब, यही हमरे बड़का बाबू खेते को मेड़ी उड़ी काटत रहेन, लफड़ा करत हैं। तोहार बड़का बाबू लफड़ा करत हैं? आवा, आवा, लिया चौकी पे। चौकिए पे लिया के? ठीक है साहब, लिया के आवत है। ठीक, ठीक। चला, साहब बुलावत हैं चौकी में। चला, देखत है का उचाल लइहें साहब। हाँ, हाँ, चला, फदगो, फदगो लेके चला। चला, देखत है। हाँ, चला, ठीक है। कहाँ लगा पेले आवा जा तू बार बार? केस I क्या साहब? हाँ, केस I. चला जल्दी चौकी पे। जल्दी चला, जल्दी चला, केस I. बैठा साहेब। यार, बैठा तही। अबे आए ना धन। आवत होइहें, पहले आज व्यवस्था होए। आज व्यवस्था कम से कम 1.5 लाख करे के है। 1.5 लाख का बा यार साहेब? अरे 50 तू ले ले, 1 लाख हम ले लेबे यार। ऐस ना पर्दी परे, कम से कम 3 लाख ले, हाँ। हाँ। 1 लाख हम दे, 2 लाख तू ले, हाँ। अरे दई न पैनी यार। दई देंगे, बड़वार पार्टी है। बड़वार पार्टी है? और कब बुढ़वा गई? इनका 5 लाख ले ले हो जाए तब। हाँ, हाँ भाई, हाँ भाई। हाँ भाई, फिर। अब तो वही है। अरे कहाँ पहुँचे हैं सारे, दिखात तो नाहीं हैं, देखा। वाह, आवत, हाँ, भैया। हाँ, कहे ना भैया। हाँ, भैया, हाँ, भैया। चला, चला। उधर आवा तू, काका, तू इधर खड़ा हुआ। आवा। साहब। हाँ। ए, नहीं, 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 बड़का बाबू। ये इनका बड़का बाबू? हाँ, हाँ, नहीं, नहीं। का साहेब, बतावा। रुका, सब बताई हैं। का मैटर है, बतावा, सुनवावा। देखा साहेब, हाँ। हमका आलू गेहूँ लगावे का है लहसुन। हाँ। हाँ, हम मेड़ बनावत रहे घास ओस है, हाँ। ए आइन सोचा गदेला होई का तक इनकर बाप हमका अंगुरी ना दिखाए, हमका लाते से मारेन बुढ़ापा आदमी के, सोच ला। लाते लाई मारे, हाँ? नहीं साहेब, ये झूठ बोलते हैं, हमार मेड़ काटत रहेन। का, मेड़वा काटत रहे? मेड़ नाई काटत रहे साहेब, हम खाली घास रहन, अब मेड़ में घास होइ गया, देखा सब छोलत है ना, छोल को हम रखत रहे, आए हमका पीछे से लाते से मारेन, हम गिर पड़े। तो मेड़ कटबे साहब, तू कुछ बोलता है ना इनका? रुका, बोला था, हाँ? हम बोलत है, रुक जा, बोलिए, अबे, बोलत है, का सिपाही बोलत है, का हड़बड़ात है तू? जब FIR लिखा बस। FIR लिखा। FIR लिखावा जाए, रुका रहा। रुका रहा। चाहे हमारे घरे, घरे खाना खाए, चाबी घरे भुलाई, तो कैसे लिखा FIR हुआ? ये भी तो ना बाहर बैठा ही। अरे देखा था सिपाही, सिपाही देखा। बताए के हम सब बयान चढ़ाए ले डायरी में। चला ठीक है, पहले उनसे बतला का मैटर है। देखा बतावा काका, फिर कैसे का मैटर है? इहे, यही साहेब, हम मेड़ काटत रहे, हमका गदेला होई, सोचा लाते से मारी, अच्छा लागे, का बताओ पहले, हाँ? काका, एक ही बात कही, तोहार काम सब होइ जाए काका, बस ज्यादा ना, 1 लाख रुपया लागे, केसवे ना लिखे अब। साहेब बहुत गरीब है, फटही चड्ढी पहिने, केहू बताया जिन जानता, बहुत ज्यादा गरीब, वो नहीं ना, अमीर वो नहीं, इसका लूटे साहेब के 4-5 लाख रुपये दे देंगे वो। फटही चड्ढी पहिरे थे? साहेब के उसने धीरे से बोला ना, सुन लेंगे साहेब भाई। अच्छा रुको, ओके कही थी। ठीक। कहो तू दू जने का बात करता है? ए? ए, तू शांत रह नहीं आई। अब आई तू ही जेल में बंद कर दे भाई। ये तो लिखा है ना? नहीं साहब, माफी कर दे। सिपाही देखते हमारी बात करता है ने। बात कराई दे, बात करा सिपाही। जानता है काका? बोला। रुका, जाते ही कर लगे। ठीक है, बात कर लो साहब। वाह, तेरी के। हम ही का इधर गया आवा। हाँ, ई कहत रहे हैं। 50-60 हजार रुपये दे दे, तोहर केस न लिखब। 50-60 हजार? हाँ। 50-60 हजार दे दे तो हमार काम हो जाए? हाँ, उनका जेल में डाल दे, कह दे। आ झूठ ही न बोले साहब। हाँ। चला, 50-60 हजार रुपया हम दे देते हैं। उनका साहब से एकदम अपने पूछ ले। चला, ठीक है, पूछ ले। का साहेब? हाँ। 60 हजार रुपये मांगे ही उसे। 60 हजार रुपये ले हैं, तो 10 रुपये तो सुरती खाबी नहीं मिले, बता देते ही। तो कितना मांगी साहेब? कम से कम 5 लाख मांगा। 5 लाख? कम से कम हमें तो 1 लाख मिल जाए। रुका, 5 ही लाख मांगा हाँ, साहेब। मोटी पार्टी आए ने। हाँ, हाँ। हाँ, तो हिचा फिर। साहेब कहा था 5-6 लाख रुपये लागे। का हवलदार, अबे कहा 60-70 हजार रुपये में काम हो जाए। अब हम होई त अकेल कराई देत। अब साहेब असल बात मानते ही ना, यहाँ कहता 5-6 लाख रुपये लागे तभी काम होए। कुछ कम ज्यादा कर दे। दे दे 2-3 रुपये कम, और का होता है? 2-3 रुपये कम कर दे। चल, 10 रुपये दे दे, ओकरे बाद खाए ला समोसा दू ठे, और का बताई? अब का बताई, इतना रुपये कहाँ से लाहब साहेब? सोच विचार ला, उनका जेल में डाल देब, कहाँ पे फांसी चढ़वा देब उनका। फांसी चढ़वा देबे? हाँ। तब तो पक्का है, 5 लाख रुपया हम दे देते हैं। वो जमीनिया तोहार होइ जाए फिर। चला ठीक है, 6 लाख रुपये देते हैं। 6 लाख रुपये देते हैं, साहब से बात कर ले बस अपन। साहेब मान जाइहैं, तू टेंशन जिन ला। फिर पेमेंट नहीं कर देते पहले 2-3 लाख, तब आगे के केस सुनवाई होए। ठीक है, कर देते हैं। करा। साहब कहते हैं, हाँ। स्कैनर दे देता, डाल दे, नगद पैसा ना लेके। मोबाइल चार्ज लगाई, नंबर लिखे हमार। नंबर पे? हाँ। नंबर बोला। 1 1 9 ठी 0। 9 ठी 0। हाँ, झगड़ू प्रसाद ना? हाँ, हाँ। हाँ। हाँ, तेरी की। ये देख ला, देख ला, 6 लाख रुपये गए, देख ला साहब, गए, देख ला। ठीक है। ठीक है साहब। हो गया। अब इनका जेल में भेज दा। जेल में भेज दी? हाँ। असल बात, अबे चाबी यहाँ है ना, तू जानता है। हाँ, हाँ, चाबी कितना आया है? इन जाए आज घरे। हाँ। बिहान इनके घरे सुखवा जेल में दवाई दी भाई। चला इनका फिर बिहान ले आओ। बिहान ले आए का, अबे केस और होए। चल ठीक है। तब भाई अगवा बढ़े। काका। हाँ साहब। टेंशन जिन ले, कुछ होए ना तोका। ठीक है। जा घरे, बिहान आया फिर। चला, चला। आओ, चला। साहेब। हाँ। 5-6 लाख खींचे ही। चला ठीक है, खींचे हैं, पर उनमें से तोका हम 1 लाख देब। 1 लाख? 1 लाख के बात भई रही। कैसे 1 लाख साहेब? 1 लाख के बात भई रही। देखा साहेब, आएन ना, हाँ। सब में नाथ हम करे, हाँ। बुढ़ऊ से बात हम करे, एहू आदमी से बात हम करे, पैसा हम खींचे ही साहेब। तो कितना लेबे तू? 2.5 लाख रुपये। 2.5 लाख ना दे पाओ, 1 लाख देब। एक काम करा साहेब, हाँ। हे बंदूकिया पकड़ा, हाँ। टोपिया पकड़ा, हम नौकरी ना करब। अरे ना यार, नौकरी करना ना तो के उठाई जाए? तो 2.5 लाख दा। चला दे दे 2.5 लाख तोका। तो इनके पता नहीं कैसे मिले है। हाँ, ना तेका लोटवा तेज मिले बंदूकिया। हाँ, तेरी सब काम हम करी लेंगे, अपना पूरा पैसे है। चला ठीक है। केकरे में बोली पैसो डलवाया पर? अपने वाले पे। हमारे वाले में डलवाए? अब नंबर ही ना याद रहा, नंबर वाले याद रहा, तुरंत बताए दी नहीं। चला फिर दे हमका। चला घर है, मोबाइल चार्ज लगाई, तुरंत दाई दी, तोका फोन पे मार दे। चला। चला। हाँ।